तै रस्सिया निचवा बहा के ऊपरा का करत रहे सारे? कस यार पुष्पा, आ गया का? हम तुहन के हेरते रहे। हम कहे कहाँ कहाँ धुमासे लंगी लगावत लसलात आवत होइहैं। क्या रे पंटर लोग? हाँ पुष्पा भाऊ। काम चल रहा है ना फर्स्ट क्लास? एकदम फर्स्ट क्लास पुष्पा भाऊ। चलने दे। अरे शिवा किधर है रे? मालूम नहीं पुष्पा भाऊ, अभी आया नहीं हो। अरे आएगा कब इधर ही, जब मचमच हो जाएगा तब आएगा साला। क्या? कौनो दिन सतमा मचमच हो जाई पुष्पा भाऊ। आजकल शिवा टाइम पे नहीं आवत है, सारा दिन बस घरे पहुड़ा रहत ही दारू पिए। कौनो दिक्कत नहीं, आवे तो सारे के, तो हम चाय पानी बंद करवाई देबे। बाकी काम कर तू लोग। रोज रोज लेटे हो जात ही। ई कच्ची दारू यार हमार नौकरी लागत है लेके छोड़ी। पी लेत ही, शरीर झेली नहीं पावत यार। कब रात से दिन हो जाता है मालूम नहीं चलता है। चल रे, दोनों सब जल्दी फटाफट अड्डे पे लगाओ लकड़ी। और पुष्पा, नमस्ते। ए, पुष्पा नाम सुन के फ्लावर समझा है क्या? सनफ्लावर है मैं। अरे तो फ्लावर जो है, सन हुआ जो है जौन। तो ये बताओ, इतने लेट काहे आए हैं? सब तोहरे वजह से बा है। हमरे कमरा में कौन पेटी रखा है? पी ले यही 12 बजे तक हैंगओवर होता है हमार। अरे तो जब शरीर नहीं न लायक तो का करे पी रहे रे? पेटी उठवाए काल हमरे कमरा में रखवाए दे, ठीक? ठीक है। और जा। जात तो ही। ए, हियाँ आ तो सारे। हाँ पुष्पा भाई, ट्रक बुलाओ, लकड़ी लोड करते हैं। अरे ट्रक बुलाओ, दूसरी लकड़ी काटे हा सारे, एकरे खातिर ट्रक बुलाई? अरे सारे, एकरे खातिर खाली बुग्गी आई, बुग्गी। तू दू जने यहाँ चूतिया, जाने पुष्पा, एक बार बुग्गी और ट्रक न बुलवा, कंधवा चली जाई। हाय देखा झिनगहवा सारे के, खाली पुष्पा, पुष्पा मतलब रूल, ब्रांड का ठप्पा। पीठी भाग में पूछता है, ए, ठप्पा लगाओ रे ब्रांड का। पूरे। कौन मारिस रे? कौन मारिस रे? हाँ? ठप्पा हम लगाए पुष्पा भाऊ। बरधा सारे, तोहका हम नहीं कह रहे मारे खातिर, टेंटरवा कह रहे मारे का। ई मारत हम संभाल ले, गिरा दे घम दे। लाग गए। जो सारे तोहरे लकड़ी काट, कहे रहे 10 टन लकड़ी काटा, एक दूसरी लकड़ी काट के यहाँ ट्रक बुलवावत है। अरे पुष्पा भाऊ, ये 10 टन नहीं, 11 टन है। अरे सर, ये कौन हिसाब से है रे 10 टन? पुष्पा भाई, हमरे हिसाब से। कौन हिसाब है तोर रे? 10 किलो मतलब 10 टन ना। ये पैसा तोहरे बुद्धि नहीं है, तबे हमरे खिया लकड़ी काटे जाओ, जो जितना कहते उतना कर। चल, निकल रे। अरे, तै चल पुलिस ताक फटाफट। ठीक है। हुआ कौन अब लग? तारा नहीं जौन काम करे नहीं तवन। तै रस्सिया निचवा बहा के ऊपरा का करत रहे सारे? कस यार पुष्पा, आ गया का? हम तुहन के हेरते रहे। हम कहे कहाँ कहाँ धुमासे लंगी लगावत लसलात आवत होइहैं। ई तनी से रस्सिया उठा जाता हूँ। शिवा, तू अगर मेरा दोस्त न होता ना, सबसे पहले तेरा गला काटता। रपा रप, रपा रप, रपा रप। अच्छा बताओ का काम है? फनफनाया बाद में, पहले हमका रस्सिया उठा के दा। बड़ा रपा रप करे आई हैं। पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। तू झुका चाहे ना झुका, हम एक बार पेड़ पर से उतर गए ना, हम दोबारा चढ़ नहीं सकित, बता देता ही। ले रस्सी। पुष्पा, ई का करे यार? मैं झुकेगा नहीं साला। और सारे जन गिर गया। गिर गए लेकिन झुके तो नहीं। अरे नहीं। अरे वो पुलिस! ए, पुलिस, भागा, भागा, भागा रे, जल्दी। अरे पुष्पा बाबू! अरे सार, हमार नमो लग कहाँ गोरा से भाग ले नहीं पाए जी, हमें पोलो मार लाल कर दी है। अरे पुष्पा बाबू, हम तो मजाक करत रहे, पुलिस नहीं, शिवल्ली भाभी आई हैं। धट! मुँह हम तक वाही करे पर भेजे रहे, तोका मजाक करे बिना भेज रहे। टमाटर लाल, तू एकदम पगलाए गा, बिना हार्ट अटैक धरा न मनबा तू। हम तो सोचे हमरे पुष्पा भाऊ शेर है, मगर तू तो गीदड़ निकल्या। तू सोचा, हाँ? एक काम सारे जाना था। अरे यार शिवा, तू एकदम हमरे जियरा का मूत दे है यार। अगर तू सही सही हमार दोस्त न होते ना, अब तक तोका हम रपा रप कइ देई। जा हुआँ नौकर में तब पुलिस ताक। श्रीवल्ली के सामने खाली बेइज्जती करबा खड़ा रहबे हियाँ तब। चल रे, तुम सब काम पे लगा। एकदम मजाक बना के रख दे यहाँ। सामी, सामी, इतना खतरा लेके क्यों काम करते हो? ये सब मेरे बाइकों के लिए है। चलो, मैं तुमको अपना कारोबार दिखाता हूँ। चलो। ये देखो पंटर लोग, ये हमारे लिए अपनी जान भी दे सकते हैं। सच बताइए। एकदम सच। बाइको, अब की बार 100 टन का ऑर्डर मिला है, 5000 करोड़ रुपए मिलेंगे। सामी। हाँ। फीलिंग जाग रहा है यार। हट! जो घरे, ये इतना मनई काम करते हैं, उनके सामने फीलिंग जगावे चली आए हैं। भाग, हट। ना, चलो। अरे! चलो।